अपने गर्लफ्रेंड के बोलाए रहे, सबेरवा आई जाऊ, हम मिल लेब, हमें जाए के बा कामे पे, लेकिन अबहीं तक आई ना। रुका, एक दाईं फिर फोन लगाई, देखी कहाँ तक पहुँची हैं। हरदम कहा थी, जब बोलइबे तब आई, जब तोरे लिए जान हाजिर बा। आ इहाँ बतावा, समय इतना होई गे बा, लागत हमार ड्यूटियो छूट जाई का? का हो? हाँ। इतना लेट काहे भा? इतना लेट काहे भा? जब जानत है घरे महतारी हइन, भाई हइन, भौजाई हइन। अब जानता है भाई हमारे के काम लगाए रहा था, अब चोरी चोरी आवे के होत है तो बहाना मारा, टाइम लागत है ना। हम जान गए तू हमसे सच्चा प्यार ना करतू और कुछ बात ना हो। अच्छा, बिना सच्चा प्यार के हम अपने घरे वाले से झूठ बोल बोल तोसे मिले आवत है। यह आदत तोहार ना हमें जान मारत खुदे पैदल आवत है चोरी चोरी। हाँ, तब अब तू का करबू? इतना त प्यार में जायज होत है, इतना त हमरे लिए करही के परे, हमहू तोरे लिए करी थे। हाँ, तू हमरे लिए, तू लड़िका है, तू आई सकत है हरदम, जहाँ बहाना लगाए लेबा, चौराहे पे जाते, हुएँ जाते, हुएँ जाते। हम बताओ, कोचिंग के बहाना कई का आए है? चला हो, कोचिंग जात है यार। हमरे लिए कोचिंग के बहाना ना, शॉपिंग के बहाना, कोचिंग के बहाना, सहेली के बहाना, शादी के बहाना, कुल करबू। कुल कई कई तौते है, लेकिन देखा, हम चोरी चोरी आए न पाइब, काहे से जानत है ना, चोरी एक दिन पकड़ाई जात है। तो मतलब हमसे तू ना, मतलब हमसे मिले ना चाहतू अब? मतलब हमार काहे, मतलब हम चोरी चोरी नहीं आए पाइब, हमसे बियाह कराए अब। बियाह करबा? हाँ। हम तो सोचे हमहीं अपने मन में लड्डू फोड़त हऊ, तोहरा मन में लड्डू फूटत है। हाँ, तब और का, रोज रोज के चोरी चोरी मिली, इससे अच्छा बियाह कइला। हे हो, इहे बतिया हम तोसे कहे वाला रहे, लेकिन हम सोचे ना कि हम जल्दीबाजी त ना करत है क्या? ना, कौन जल्दीबाजी है? तब हम ई कहत है ना, तू अपने घरे बतियाइले, हाँ। हम अपने घरे बतियाइली। हाँ। हमार तो मम्मी, हमार मम्मी एकदम मान जाए, पता है काहे? वो चाहत हमार पतोह मिले, संस्कारी रहे बस। अच्छा। हाँ, और तोहरे घरे वाले? मम्मी मानी आई, लेकिन तनकी मनावे के होई, अगर तनकी मनकी रिसियाई है तो, लेकिन उतना मनाए लेबे। हाँ, अब वहाँ से न मनाई ना, दिक्कत हो जाए। हाँ, उहे तो। तब ठीक हो? चली तब। हाँ, आज तो हम सोचत है कि नहीं, जाए तो फट से अपने घरे मनावा, हम अपने घरे मनाई और दे कौनो के न कही जाए। हाँ, सही बात। 10-15 दिन के लगने में ही बियाह कइ ले। लगन चलते हैं। हाँ। हाँ। 2024 से हमनो पार हो जाए। चला, ठीक। चला। हम जात है तब। हाँ, तब जा, ठीक? ठीक। पैसा वैसा चाहिए? नाही बा पैसा वैसा। चला हो, हमहू चलत हई अपने घरे, बताए देब हम एक लड़की से प्यार करत हई, बियाह करब वही से। हमार माई भाई तुरंते मान जाए, कहे, "बेटवा हो, तू डिसीजन लेवन लेबा ना, सही लेबा।" चलत हई बताई। आजकल ना घासो पात ना मिले वाली बाटे। एक गाय के और राख ले है, अपने जीव के हमहू ना जरने पाल ले है। कतौ घास पात बा नाई, बरसिंग बोए है, अबे नान नान बा, कटहिन लायब नाई बे। और माई हमार खाता ही नाई है, दुनिया गोरू है नाला पाला खाए के बहाए देत है। चली मेड़े डारे हेर हेर छोली, एक्को तसरा पाई जाइत ना, तबो एक आध चलावन खाई लेत के जान। अरे बहनी रे, कैसो छोला हिन के भाई आज, त कैसन टुक टुक मैसेज आवत है। क्या देखी ते, ही फोन उन्हें अकाजे कह देत है एक दाईं। बर्तन माजे लागे त कबूतरा के माई कह दिहिन फोन, कर्जा लेत रही ना भाई की, का जानी के फेर टुक टुक। अच्छा, अच्छा, बबीतवा के हम कहे रहे, एक ही लड़किया बताओ, उहे फोटो भेजे बा। अब बिटिया आवे तब ओका देखाई लड़किया, त हमें बहुते सुंदर लागत है। हथहर गोड़हर बा, गजब बंगला झारे भाई जा। का माई, यही का करत हऊ? तू आई गयो बहिनी? इतना तेज से भूख लागो, हेरत रहे, सारे सारे में देखावे ना कि आए बहिनी, हुआ गेठवा में ना दूध धरे रहे, और आज जौन है रोटी दूध पोए रहे, दूध रोटी खाए लियो, तू का खेतवा में चली जाऊ? हम ना जानत रहे गेठवा में दूध बाटे ना। हे दे बिटिया। का भा? तोरे बियाह बिना चर्चा के रहे, ये फोटो वाली लड़के के देख निक बा। हमरे बियाह के टेंशन तै जिन ले माई। काहे बिटिया? तै जिन देख, लड़किया हम खुदई देखे है। सही में बिटिया? हाँ। तो लड़के देख ले हो? हाँ, हम लड़के देखे। कैसन बा? एक आँख आँखी कानत नाई है, लंगल लूत नाई है। पागल है माई, एकदम स्मार्ट हो लड़किया। और लड़किया घर वाले स्मार्ट। कैसन लागत लल्लन टाप? हाँ, एकदम सुपरस्टार। कि मिर्गिया हक टिटिहरी या फुतरुंगी के त नाई लागत? हट्टा कट्टा, 3.5 हाथ के पट्ठा, लंबा तंबा है, मोटा देखी तगड़ा। कितना निक बा, ऐसे निक बा। ई का ओकरे आगे है? गोड़े धोरन होई है, बहुत सुंदर चल लड़का बहनी, है। कौनो बात ना है, हम एका तब कैंसिल कर देबे। हाँ, ओके, कैंसिल कर दे। हाँ। मैसेज कर दे, हम शादी नहीं करेंगे। अरे, अबई ना कह देबे, चला, बहुत बियाह देख जात का, कुल कहीं जात का। तो जब हम देखे ही तो और का करे? अरे, जब तोहार बियाहवा हम देख लेब, तब समझब ना भाई, तू लड़किया हो, कैसन बियाह देखे हो। अच्छा। कैसन बा लड़किया? बढ़िया हो, गोर के हो, लंबा तंबा। अरे गोर के मतलब गरहा गोर पिए दारू तो अरे मतलब गोराई फेस कौने कटिंग काम कुल के? हर चीज अच्छा गुण है। सहूर करतब हाँ, कुल? कुल अच्छा, मैं बहुत अरे खेत ओत बाव करे? खेत बा 4 बीघा। खानदानी हन कि नाय? बाटेन। खानदानी है। अरे वीआईपी लड़के हमारी तो टेंशन का लेथी? अरे वीआईपी सब रहत है, आजकल नचहु कूदे वाले रहत है। अच्छा, तै ना तोरे समझ में आवत हो, देख ले फोटो देख। तै ना मन भी दिखाई देती, देख। मोछ तो बड़े ताव से टाइट केहे बा। देखत ही? हाँ, बढ़िया तो लागत रे। ई तो मर्द लागत, असलिया मोछ बहुत चौचक टाइट तब और का, ऐसन तैसन हम करब तोके दिखाई, ताकि आवे जे देखे मड़वा में बैठे। हाँ बहनी, नीक बा, चला उहे लड़के बढ़िया बा, करब। हाँ। देनी लेनी कैसे बा? देनी लेनी ई कुल हम थोड़ू न फरियाए है, हम तोसे प्यार करी थे, तो हम वो देनी लेनी फरियाए। अच्छा, प्यार वाला है? हाँ। प्यार करे लागी? तो का चला, कौनो बात नाई बाटे, लड़की हमें ठीक लागत है। कुल तो ठीक बा माई, लेकिन लड़कियो खाली अपन बिरादर ना है। का? अपन बिरादर ना हो लड़के, इतना तेज से का चिल्लात है? मारा बब्बा ने। अरे, अरे मम्मी रे! का कही रे? अरे मम्मी, का कही रे? टूट गई रे। तो ई कवन लड़के हेरे है अपन बिना जात बिरादर के? मस्कब ना तो हथवा गोड़वा तोड़ के ना फेंक देब, बताई देत है। बिना बिटिया के रह लेबू चले, पेटवा फाड़ भूसा भर देब। अबे जनतू नाई हमें। ऐसन तैसन हमें बियाह ना करे के बा। ई हमारे खानदानी नियम ना है, अपने जात बिरादर में शादी करे के बा। माई, लड़के हम पसंद कर ले, बियाह कर ले। बहुत नीक है माई। अरे मम्मी रे, अरे मम्मी रे। काल्हि पैदा या तू हमें सहूर सिखावत हो। अपने पसंद लड़के आई हो हेरे। ज्यादा समझदार भाई हो तू। करे वर्षवा। तो ज्यादा फैसिलिटी के फायदा उठा ली, ज्यादा ने, तो ज्यादा मन बढ़ गई। अपने जात बिरादर के होता है, तो हो सकत हम कह दे बियाह। बतावा, तू बिना जात बिरादर के लड़किया जवन हेरे हो, शादी के दे, हथवा गोड़वा तोड़ के ना, उ मरान, उ मरान मारम ना, मुँह से मिर्गी आई जाए। अबे हमका जानतो ना है, माई है भले कसाई बन जावा। मार दू लग गा हमरे हाथवा में। पढ़ावत लिखावत है, फीस कापी किताब देत है, दिन रात जागत है, एक करत है। हम राती राती लाइन आवत खेत भरत है, गेहूं चाउर बेच तो देत है कोचिंग करावे बिने। और तू अपने मन पसंद के बेटहना पटावत हो, वो बिने जात बिरादर के। ते झूठवा पगलात है, माई जात बिरादर से कुछ ना होत, इंसान तो इंसान, ललका खुनवा हमरो अंदर, ललका खुनवा उहो के अंदर, इतना मानत हमें कहे वाली बात ना, अगर कह दे तो वो फांसी लगा ले। हम पैदा के है, हम तोहे पैदा के है, मीजे पिया से पढ़ावत लिखावत है, हम ना तोहे मानत है। दो दिन नाइन मटक्का के जान कह लिए है, तोहे बड़ा मानत है। तै तो मनते है माई के ममता अलग। अरे हम पैदा के है, हमरे तोरे बियाह के ना चिंता बा, तै बिना जात बिरादर के मनई बियाह करत है रे। जात बिरादर से का होत, बहुत मानत माई, ते काहे ना समझत है? का जौन हम जात बिरादर करत तो न माने का? अब पता नहीं वो कैसन रही, कैसन न रही। हमसे ज्यादा तो क्यों न मानत होए? हमसे ज्यादा तो क्यों मान? अरे, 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 मुँह ना तोड़ देब हम। अरे, करबी, करबी बियाह, करबी, करबी बियाह। कट जाए, नकलवा धर के ऊपर के ना धर दे मेड़वा पे। अबे जनतू नाई। अबे देखे नाई हो, अबे ममता के माया देखे हो तू, दुलारे वाला। अरे मम्मी रे। निकाल ले जितना दुलार के, झाड़ देब हम। ते चिल्लाओ चाहे जान कर, हम बियाह करब तो ही से करब। आज 4 साल से ओसे बतियात ही, ऐसे ओके थोड़ू न छोड़ देबे। करबो बियाह। अरे माई रे, करबो बियाह, करबो बियाह तो हम करवाए बियाह। हथवा गोड़वा तोड़ के ना बैठाए दे झेलंगा खटिया में। तोहर हम बाहर भीतर पार कइ देब, कौने चक्कर में हो? दुल्हा तो दूर बा, बहुत दूर बा। के कहे आँख मारे, केहू तकबा न करे। जवन हालत करब। करबे नहीं ना? रुक, आवत है, अब हम घरे बताइब तोहई। इतनी मनबढ़ हो, इतनी मनबढ़, इतना शौकीन लड़के बम पिलाट हम खुदे बाबी तो बस कहीं भेजवाए है फोटो, भेजे बा लल्लन टाप लागत, इतना चौचक बा, जनात बा के जोधा है जोधा। अब ए माई बिना जात बिरादर लड़किया हेरे हैं, इनकर बियाह हम करवाए, मसक के मुड़े मरोड़ के बैठाई दे झलंगा खटिया पे। खाई ले त रही न चाही ससुरे का जाई। हाँ, घास पात जाई, आग लागे जाए। गाइयो जी भी आइल है बाटे, बिटिया तो बिटिया, जब चार ओर से आग आइल, सोगत आई बत, अब हम कुछ करब नहीं करब। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएँ हम, तेरी बाहों में मर जाएँ हम। ए दुल्हनिया। तुझे दुल्हन। का अम्मा? हरदम का रे ऐसे खींचे ताने रहत ही जहाँ देखे ए अम्मा, हिंदी गाना गा के रील बनावत रहे। सुन। का? एक बहुत गड़बड़ बात होती हो जाता है। का भयल अम्मा, कैसन गड़बड़? तोरे बुखार उखार ना आवत अम्मा? बुखार और पेट ना झरत बा। हाँ। सुना पहले। का भयल? अब बिटिया सियान होई बा, भौजाई हौ, पतोई हौ, तू हमार देखू ताना जिन मारू, ठीक? उहा त कहत ही आज तोके देखात बा कि तोहार बिटिया सयान हो गइल बा। अरे सयान बात ना आइब रे। हाँ। उ देखत हई ने, एहर ओहर कुछ नैन मटक्का शुरू कइ दिहे बा। रची ओकर ध्यान दे, ओकर फोनवा छोड़ ले, ठीक? अरे अम्मा, अबे फोनवा ले त तू हमरे जियरा के छेक लेबू, कहबू हमरे बिटिया के तू के फोन छिनवैया तब? अरे दुलहिन, कुछ ना कहब, हम जितना कहत है पहिले उतना सुनत। कहा, कहा, सुनत। फोन छोड़ ले। हाँ। और आजू से उनकर कोचिंग कोचिंग, अढ़ाई पढ़ाई सब बंद। अब घरे से पढ़े, कलम कापी जवन चिट्ठी ओह का कहत हन, उक बुक होत है, किताब पुस्तक, हाँ, हाँ। कुल घरे मंगावा, घरे पढ़े, घरे के अंदर रहे। इहाँ तक के अगर खेते बारी जाए तो संगे संगे जाओ। का अम्मा? हाट बाजार जाए तो ओकर सामान लिया के दू, लेकिन अब ओकर कतहु आवे जाए के नाई बे, ओकर निगाह कुछ लटपटात बा। का अम्मा, अब तक त हमरे बिटिया के बोलू मत, हमार बिटिया इकलौती बा, अपने मन के खाई, अपने चुप रहो, चुप रहो, जितना कहे रहे, कहे रहे, जमाना बहुत जरत बा जानू। हम देखत है देश दुनिया कैसे उड़त बा। अब सुधरे के समय बा, सुधर ले तो सही रहे, ठीक? और नहीं हमार बिटिया उड़त बा, ई सब बात नाहीं है। तनी क्या, अब बस दाब लागे सही रहे जानू। ए अम्मा, मोबाइल उनकर ले लेही। मोबाइल ले ले, पक्का ले ले। ठीक है अम्मा, हमार टूट गइल, सोचे थे उन्हीं के ले लेही। हाँ, ले मोबाइल उनसे छीन ले। और ए अम्मा, तब ऑनलाइन पढ़ाई करिए का घरे में बैठ के? ऑनलाइन ही नहीं पढ़ाई बा, जौन किताब कापी रहा उहे खोल खाल के पढ़ाई जौन आवे। और बड़ा सब वैज्ञानिक नहीं हो जात पढ़ लिख के, देखत है जे बड़ा पढ़े बा उहो गोबरा उठावत है, और जे नहीं पढ़े लिखे उहो गोबरा उठावत है। ससुए के लतवा सब मारत बा, ना पढ़िए तो ना मारिए। चला, कौनो बात नाई बे। ठीक अम्मा, जब इतना हाँ, जे ज्यादा पढ़े हैं ना, उ तो देखत है अपने सास ससुर का और ही सेवा करत है। सही कहत हो अम्मा। और वो ना पढ़िए लिखिए कौनो बात नाई बा, उनके घरे जाए के बा, दुल्हा को ना देखे बा, गाय भैंस रखा अपन कहो अम्मा, पहिले तो कहत हमार बिटिया डॉक्टर बनी, पढ़ लिख के। अरे देखत है जमाना जरत बा, डॉक्टर फक्टर जाई आग लागे जे डॉक्टर हो जात, झूरे रुपये ते गरीब मनई चूसत बा। चला। ठीक बा अम्मा, हम रख लेब ध्यान उनकर, उनके बहरे से जाए से मना करब, नहीं तो जइहे तो उनके संगे जाब ना। कतहु जिन जाए दू, अपने घरे में रहे बस। औ इहाँ तक लड़की फड़की जौन रान पड़ोसी के हैं, उन्होंने बातचीत जिन करे दू। अच्छा। पूरा तोहरे ऊपर अपन बिटिया की जिम्मेदारी सौंपत है। अगर रचिके वो आँखी बरौनी नीचे से ऊपर भई, तो जान लू, एक्कौ दाँत मुँह में रहाई न देब तोहरे। हमें जानतू आए, जैसे चटकीले आए, वैसे हम फटकीले बन जाब। सही कहत हो अम्मा, तू चटकीला हऊ, चटकाया देबू कड़ेरे। हाँ, का रे खोदत है जाए जाए? अरे खोदे के मतलब ओकर देख रेख अच्छे से की गड़बड़ाई ने। ठीक बा, ठीक बा, हाँ। देख लेब, देख लेब। उमर समय गड़बड़ात बा। बूढ़ा ना रीलो बनावे में आफत कइले रहनी, एक ले हमरे गनो निक के ना आवत, कैसे गइबो करे ताकि बिगाड़ देनी है। अब इनके बिटिया के ध्यान करी, अब तक ले ना ध्यान रहा। चली गाय के झूर कइ दी, गइया तर पूरा हिल्ला होइ गइल बाटे, नहीं ना अम्मा आई हन तब हमें लगी ए भौजी। हाँ बबुआ, का करत हऊ? यह चलती गइया के झूर करे। भौजी हो। हाँ। तोसे हम ना कुछ जरूरी बात करे आए हई। का बात है, बताओ बबुआ। पहले ही तू बताओ, हमार बात मनबो कि ना? माना ला, काहे ना माना? ना है, तोहे माने के बा। हाँ, तो बतावा का? अब तू कहत हो माने लायक होए तब मानब। बतइबा तब ना। भौजी देख, बिगड़ी जिन। बतावा। बिगड़बी ना ना? नाही, ना बिगड़ब। हमरे सर कसम। हाँ, ना बिगड़ब। पहले हमरे सर कसम खाओ तब। ना बिगड़ब। ना बिगड़बी ना? नहीं। भौजी, एक लड़की से ना हम प्यार करी था। कैसन बा? बहुत निक बा। हे देख, तोरे समनवा बा, देख कितनी अच्छी फेस कटिंग बा। ठीक तो बा। और सबसे अच्छी बात ई बा ना, बहुत संस्कारी हो। हाँ, कै में पढ़त है? अरे, बीएससी करत है। बीएससी करत है? हाँ, बहुत सुंदर लड़की है भौजी रे। हाँ। माई से कह के हमार बियाह कराए दे। कौन जात है? भौजी, कुल जिन, वो जात बिरादर से का ले दे के बा? भौजी, आपन बिरादर ना है रे। हाँ। हाँ। भौजी, माई से कह के ना, हमार सेटिंग कराए दे भौजी। चला ठीक है, अम्मा से कहिला, अम्मा देखी का कहनी। भौजी, एक बात पूछी? हाँ, बताओ। तहूँ प्यार कर रही? नहीं, हम तो प्यार ना करे रहे। भौजी, तब तू लागत ना हमार सपोर्ट ना करबू। नहीं करब सपोर्ट जहाँ तक, लेकिन अम्मा देखी, अम्मा माई से हमें बड़ा डर लागत रहा, ई विधा तोसे कहे है। चला, माई से हम बतियाल ने। हाँ, हाँ, चल ठीक, अम्मा से बतियाल, देखी अम्मा का कहनी, हमार फुल सपोर्ट रही। हाँ, ठीक हो। हाँ। अम्मा से बतिया के हमें तुरंत बताओ। ठीक है, ठीक है, बताओ। भौजी, हम जाई? ठीक है। सपना सजावत है। ठीक, ठीक है, सजाओ, मना मन लड्डू फोड़ा, हाँ। हाँ, हम समझ ले आई। मना मन लड्डू फूटत बा। हाँ, एकदम भौजी, हाँ। तोहार सब दिए पर रहा, तोरत फूटत रहा। हाँ। जा बतिया अब आवत ला, अब झूर करब ते अम्मा से बतियाई ली। देखी अम्मा का कहत है। हे अम्मा, बैठा। एक बात बताई? का हो? देवर बबुआ का एक लड़की से प्यार करन है। बक, ई का कहत है रे? बड़ी नीक है लड़किया। बड़ी नीक है? हाँ। पढ़त ओढ़त आ? देखा, देखा, बहुत अच्छी लड़की बा। हाँ, हाँ, लड़की ठीक तो बा। बीएससी करत ह। अच्छा, पढ़त ओढ़त बा। हाँ, पढ़त ओढ़त बा। वही लड़किया से देवर बबुआ के सदिया कराए दा अम्मा। अरे, जात बिरादर हव, काउ हव आपन? नाही, आपन तो जात नाय बा अम्मा। पागल हऊ का तू? आ उहे बिना बात के बात बोले। ये कुल तोहूँ निक लागत का? निक लगना अम्मा, इहे कुल चलत ह। अच्छा, ये कुल चलत, हमरे में ना चला बा। जेकरे में चला बा, ओकरे में होए। ठीक, अब तो कुछ कह लिहन, तब का करबू? अच्छा, चुप रहा, चुप रहा, हम शादी न करब। नाही अम्मा, काहे ना, लड़की निक बाटे, पढ़ल लिखल, जात बिरादर कहाँ ले जात है? तब का कहत हू अम्मा, देवर बबुआ के बियाह बदे? काउ कहत है, काउ तोहे समझ में आवत है? ऐसे तोहूँ के लियाई रहे है बियाह के? अम्मा, तब के जमाना दूसर रहा, अब जमाना बदल गयल है। फालतू जिन बोल, ऐसे महू आई रहे, ऐसे ताहू आई रहे। नहीं, तो हमने ना आले, अब प्यार करे हन तो कइ दे उनकर बियाह, उनकर खुशी वही में बा। हम ना करब, तू हट के जा, हमसे ही फालतू फालतू बात जिन कर। रिक्वेस्ट करती, कइ दे देवर बबुआ के बियाहवा। तू रहा रिक्वेस्ट करे के, हम तोहार रिक्वेस्ट ना मानब। नाही अम्मा, काहे ना, उनकर बियाहवा, इतनी अच्छी लड़की पढ़ल लिखल बाटे। हाँ, हाँ, तोहर बतिये समझत हई, मतलब बतिये पढ़ी लिखी बा, कह दे कि करही के होए। हम करब त अपने पसंद के करब, उनके प्यार केहे से, तोहरे कहे से हम ना करब, समझो? रखे के उन्हें बा, रहे के उनकी केहन बा। अच्छा। हाँ। त हाँ, हमरे बेटउआ है ना, हमहीं तो हई ओकर देखभाल करब ना। बतिया सही अम्मा, आपे करिए, लेकिन अच्छी लड़की है, काहे ना बा? ना करब, ना करब। और अम्मा, काहे तो देवर बबुआ के रिक्वेस्ट, उनके बहुत अच्छी चॉइस है। काहे के बौरान है रे? नाही अम्मा, ना। चुपे रहू, हट के चली जाओ रे, मारब फाट जाबू। अब आए तोहर बपवा सुने त का कहे? जा हट के जा, भागा यहाँ से। आई हन फालतू फालतू देवरे के बियाह करावे। देवर बौरान बाटे, एगो बौरान हन। आई हन कहत हन, "नाही, नाही मम्मी, कइ दे, कइ देब।" जवन उचित होए तवन करब, अपने पसंद करब, इनके बाप के पसंद से करब कि उनके प्यार कहे से हम कइ देब और तोहरे कहे से कइ देब, ई कुल हमसे ना हो पाए। पागल भई हऊ। सुबेरे सुबेरे से लगी है, ई कइले, ऊ कइले। हमरे अम्मा है, कामो फनाए रही है, उधर बिटिया के देखो रेख करे के बा, कहीं जाए ना, कहीं आवे ना। हे, कहाँ इतना बन ठन के? स्कूले जात है। स्कूले? हाँ। स्कूले ना जाए के बा, ठीक है? काहे ना जाए के है स्कूले? नहीं, आज से तोहार पढ़ाई लिखाई कुल बंद। इतना फीस कॉपी लागत बाटे, काहे बंद पढ़ाई लिखाई? तो फीस कॉपी जे देता ना, उ ना देई और ना पढ़े जाए के बा तोके, और ना हम पढ़े देब। तू हमार माई हो का, ना पढ़े देबू? चुप रहा, तोहार माई खुद का नहीं है, और ना तोके पढ़े जाए देब, ना कहीं तोके घूमे जाए देब, ना कोनो सहेली से बोले देब, और ना बतियावे देब, समझ लू? तो तू का हऊ हमार जौन इतना रोक लगा? भौजी आई, भौजी, तोहार बड़की भौजी हो तो भौजी नियन रहा, समझू? हाँ, तो ठीक है, चला घर में। हाँ, घर में ना जाब, हम स्कूले जाब। घर में जाब स्कूले, ए, रोक, अपने मन के भले का इधर आ। कैसे अपने मन के? फोन छोड़। कैसन मोबाइलिया छोड़त हऊ, बढ़िया मोबाइल ले वाली। चला हटा। खसड़ाई मोबाइल पाए हो तबे देख के जरन होत हो। खसड़ाई मोबाइल ना, तोहर माई कनी ना, मोबाइल तू ले ले, चल मोबाइल दे। माई तो हमसे ना कह सक मोबाइल दे दे हमें। अम्मा हइये ना है ना, तोहका चमड़िया उधरवा ले, चुप मार के दे दे फोन दा। है बैग उतारा। पता नहीं का हमरा पीछे पढ़े ना जाए पर, ठीक है? बहुत पढ़ाई होई गेल, जौन पढ़ाई करे ले ले मोबाइल ले ले, ए, BA, CA, तो कुल होई गेल पढ़ाई तोहार। कुल होई, अपना तो पढ़े लिखे है ना, तो का जाना पढ़ाई। हाँ, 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 हम ना पढ़े भेंट बा ना। हम ना पढ़े लिखे आई ना, तब हमका बढ़िया आदमी मिलल बा, बढ़िया घरो दुआर, वैसे तोहू के मिली, चला। वैसे तोहू के मिली, चला। अब फोन दा। फोन तो हम देब ना। फोन दो। फोन नहीं देंगे हम जी, हटाओ। बड़ी आई है। आई सुना? हाँ, का तू सोचे तू 10 पास कर ले, ले तो अंग्रेजी छटबू। हाँ, तब हम 8 पास करे हो, निकाल ले तब बता। ते अच्छा रहिबे ना करत। 8 पास कुछ ना, चल हट, हमें ज्यादा सीधे हाई बार ना, हइसे कह के, हइसे जूरा बनावा करा, ठीक है ना? स्टाइल में ज्यादा हीरोइन बन ना बने के जरूरत बा। हाँ, तो तनी जौन है, हइसे हो ना, तो उससे करे रहा कर, समझू? हीरोइन नियन है, तो हीरोइन नियन बनब ना, देख के जरन होतो का? बढ़िया तो के जहाई के ना बा, ठीक है? हम जाब, के रोकी? हाँ, रोका, हाँ, रोका, रोका। निकाल गोड़। जात है। झाड़ू, झाड़ू मार के तोहार बोकला छोड़ा दे, जान। हम हो जाई ना, फोन दा। समझो, बोलो, फोन दा। लगा। फोन दा, फोन दा। फोन दा। आखिर फोनवा में का हो, काहे तू फोनवा ले ले हो, काहे ना देत हो? तो काहे तोहां दे फोन, हम तू का करबो हमार फोन, अपन फोनवा दे तू कब? अरे तोहरा फोन हम का बाटे जो ना दे तू। तोहार माई कह के गई नहीं, फोन उनको ले लेही और घरे में माई कह के गई नहीं, हम बड़ी माई चला घरे में। तो माई कहे ना, माई देबे, तू के हो, तोहे हम ना देबे। बहुत, बहुत उड़त हो जवन हीरोइन नियर ना। अबे मारब ना तोहर बबरी कुल झर जाए। मारा देखी का मारा। बड़ी मारा जो, जो, जो घरे में। ई रहा। ना रहे दे बाबा, घरे में बंद कर दे, ताला मार दे, तोहर बाहरे भीतर जाए, पार कर दे, समझू? पार कर दे। चुम्मा, चला घरे में। चला, बहुत मोबाइल चलाओ, अब मोबाइल का कोई जरूरत ना बा, चला घर में। हम जाब रहा घरे में। कहाँ निकल गई? ना जाबे घरे में। नहीं, सब मुंह तोड़ दे, समझू? बहुत स्टाइल स्टाइल तोहर देख लेली। जींस पहिर लेबू, हीरोइन के टॉप पहिर लेबू, स्टाइल मार चलबू, जैसे लगता है ऐश्वर्या राय फेल। हाँ, ऐश्वर्या राय फेल तो बटबे किहिन, तू का समझू है? हाथ चुमर के घरे में रहे के, अब ना जरूरी बा कहीं जाए की। कंटाइन कर निकल। जब तक बियाह शादी ना हो तब तक घरे ना निकले के बा। चल, वो हुच से लगा दे, सही हो जब, समझू? चल इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, मार के फाड़ी हो बहिया। यही घर में रहू, निकलू मत, तोहार कुल अपार कर दे, जिंदगी तोहार खराब कर दे। अम्मा दे रही मौका, यही लगे खूब कचर ली, बहुत मारत रही है हमका। आवा, निकले दे ही लतोती। मजा आ गल। ननद के मारे का स्टाइले अलग होला। अब इनकर ना लैट्रिन बाथरूम करम कुल अपार कर दे, बिना परमिशन के इनके हिले ना दे। यहाँ तक लिपस्टिक जो लगावली, लिपस्टिक ना लगावे दे, हाँ। और खाए पिए के एकदम बंद। इन जन मोटाई भर ही ना, स्टाइल मारत ही ना, इनके दुबरवाए के छोड़ब, हाँ। मौका मिला बा, अम्मा देले हैं मौका, मजा ले लें खूब अच्छे से ननद के। बिगाड़। बतावा, हरदम हम भौजाई के अपने बस में करे रहत रहे, अब उ हमही के बस में कइले हेस। मामी पता नहीं का हो जाए, कोई के बताए देहेस। जहाँ 1 मिनट फोन ना कटत रहा, बतावा, उहे यार 2 दिन बतियाए होइए, पता नहीं कैसे होइहैं उन। काव बताई हम, इन्ने हमें इतना शासन लगाए थे, बाहरो ना जाए देत। मोबाइल कहाँ पर? माई नहीं त हमार मोबाइल ले गइन, जना अपन ही धरे रहिन है। चली हम लगाई अपने से, त नंबर त यादे बाटे। अच्छा पर भगवान, हे भगवान धन्यवाद तोहार, जना मोबाइल मिल गए। ये नहीं वाली मिली त कार से मिल तो गए, लगाई त। हेलो। हेलो। हाँ, ठीक है। का हो, तू हमें भुलाई गयो का? पागल हो बाटा, हम तोहें भुलाई जाबे? देखे थे अपने घरे में बताए को मनता ही ना हो, कुल हमार मोबाइलियो बलियो ले ले हमार भौजैया। हम अपने घर कही माई से, हमार माई हमें कलछुला लेके दौड़ाए रही। तोहर माई कलछुली, हमार माई के मारे हो खुरपी, कहीं हमरे बहुत तेज लग गया हउए। का कही जाए तब? का कही जाए, अब जौन तोहई कहबू उहे करब, अब हम जौन बताइब ने, तू सोचबू हमें गलत बतावत है। नाही, नाही, बतावा का हो? आज तक ले तोहार बात हम कोनो गलत माने हैं? नाही, हम ना बताइब, तोहई बतावा का कही जाए। हम तो कहत हई ना, जब तोरो घरे वाले ना मानत हैं, हमरो घरे ना वाले मानत हैं, तब एक काम करा, हम सबे चला भाग चला जाए। भाग चली पक्का? हाँ। ठीक हो, हम व्यवस्था कर लेत हई, ठीक? हाँ, रहे भाई, व्यवस्था कर ले, चला, चल, चला जाए। जब घरे वाले ना मानत हैं, तो का कही जाए? ठीक हो, ठीक हो, अब बस तू व्यवस्था करके फट से निकला। हम निकलत हई, तू अपन व्यवस्था तो हो करी। हाँ, ठीक हो, हम मेड़े डारे, उखी डारी, चाहे जहाँ मिल जाब। चलो, ठीक बाटे। हाँ, हाँ, फट से तू निकला। और ये मोबाइल फोन जिन किया, काहे से भौजी के मोबाइल हो। अच्छा, तो नंबर वो डिलीट कर दू, तानी कोनो रिकॉर्ड ना मिले। ठीक बाटे, हम डिलीट कर दे। ठीक हो। ठीक हो, रखत है। नंबर डिलीट कर दे, नहीं तो और न रहाई दे। अब चली, यहीं धई देत है, ताकि जानू न पावे। चलत ये गोभी टमाटर का सब्जी बनाई, आलू डाल के खूब निक के मसाला पीसब सीढ़ी पे। हे भौजी, का करत है? ए बहिनी, ये तैयारी करत ही सब्जी बनावे के। समिन सब्जी ना बनी है? कहाँ बनाए? कहत रहन भाभी। हाँ। अब हम देख सब बतिया बतिया कुल छोड़ देहे है। बक, सही में? सही में। हाँ, वैसे तोर मोबाइल कान, हाँ, जो मोबाइल तही ले जानता है, कहाँ बतियाई, न बाहरे जात है, न कुछ करती। अब जितना तक आबी ना, हम उतना ही करब। और जौन कुल गंदा काम रहा, हम कुल छोड़ दे है। सही में छोड़ दे? हाँ, सही में। लड़कन छोड़ दे? कसम भौजी। तब एकर मतलब तू सही कहा था। कहा था भौजी, आज हमरे सहेली के बर्थडे है। बर्थडे तो का करी? चल तू ना हमरे साथ वहाँ। तोरे साथे हम जाई बहिनी, केथा लायक हई न दे, मुँह देखे लायक न केथा लायक बाटी, कहाँ जाई अब दे भौजी, आज हमरे सहेली के बर्थडे है, सब निक निक खूब पहिरे ओढ़ी। हम कहते कानों निमक ना रहा, हम कहे नहीं कानों नमक का उठिया उठिया देख तोर चमकत दे देती। ए बहिनी, देखा, अम्मा मना करे हैं तोका बाहरे जाए से, यही से हमार ना हिम्मत कर। हमारे साथ तो ही चला तब, जब ना विश्वास से, जब कहा था कुल हम जौन गलत काम रहा, कुल अतियाई बतियाई, मिलब जुलब कुल छोड़ दे है, तब हमरे साथे चला, ना विश्वास होता। अब समझ गए भाई, तोरे पे हमें विश्वास होइ गल कि तू अब तू ना भगबू परेबू, अच्छी हऊ, मतलब सुधर गऊ। हाँ, हाँ। कौनो बात ना बहिनी, हम का जाबा तोहरे साथे, हम जाबा वैसे ही लइका बच्चा वाली बड़ी, कहाँ लेके लइका ढोई, कहाँ निपुल लेके दौड़ब, आ जा तू अपन अड्डे बड्डे में लाका लेबू, का चाहत रहा? है अंगूठिया मक दे दे, है कनवा मक दे दे, अंगूठिया दे दे, है गटैया मक दे दे। अच्छा बहिनी, ला। ला बहिनी, तू पहिन ला, और सज बज जा। हाँ। आ देखा बहिनी, तोहर हथवा गोड़वा जोरत ही बहिनी, जैसे जाऊ इज्जतिया से बहिनी, वैसे इज्जतिया से लौट आऊ। हमरो सान मान रहे दू, अपने भैया के मोछिया टाइट बा त टाइटे रहे दू। जब तोरे ना विश्वास होता, हमरे साथे चल। नाही, विश्वास बा, हमें विश्वास बा। हाँ, तो वही से ना कहती बहिनी कि ला। दा। ला बहिनी, अंगूठिया दा। अंगूठिया। अच्छा, हाँ, लड़की अंगूठिया में ऐसे स्टाइल चला, मारेंगे। हमरो काम होई के बाटे। ए भौजी, का बहिनी? कहत रहे ना, उहाँ त सबाई जनते है, सब वीआईपी वीआईपी पहने रहे, त हम कहत रहे अपन हरवा दे देती, त हरवा के सेटा हमरे लहंगवा में मिलत है। हाँ, त हमहू बहिनी। निक लागे लागी चार लड़की का में। तो उहे तो अब तनी सज बज जाबू, निक लागे लगबू, त कहीं पसंदी पसंदा हो जे बियाहो शादी कई देबा। तो कहत है ना बहिनी, तोहरे बदे हमार पेटी खुली बा, हम ना ताला वाला मारे, जा निकाल ला जौन मन कहे, जैसे मन कहे तवन साड़ी, तवन गहना निकाल ला, जा। जाई तब? हाँ, जा। खुली बा ना पेटिया? हाँ, हाँ। ठीक। कहत रहली है ना, हाई पहनबू का? नहीं, हरवा जब देत है, थई का का? हाँ, ई तो बियाह है हमरे, हाँ, जा, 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 हरवा। पहलू बंद कर दू दरवाजा। जाए दा ननद बा, ओहू का मन राख दे, जब कहत बा कुल छोड़ देले ही गलत काम, तो छोड़ देले ही होई। काहे से मोबाइल त हमही छीन के रखी, कैसे बतियाई? जाए दा, घूमे आवे दा, हम का जाबे अड्डे बड्डे में। चला, सब सोए के बाटे, गहना वहना कुल धइ लेहे है। बियाह करे के कहे ना करत गए ना, अब जात है, चली आवे, कोई दिखात ना बा। चली हाली हाली। जौनी जगह बोलाए लिहिन ना, ले, मच्छर है, मच्छर सारे चचोरत है ना, वहीं तक आवत ना है, जल्दी से लेके भाग भूग ले। सरवा, ई जिंदगी नरक बा। कहाँ? चला, चला, आई गया। हाँ? हमहू आई गए, सब सोई गया, तबे निकरे है। हे मलकिन, का बा? हम ई कहत रहे ना, हाँ। कुछ बजट के तू टेंशन तंगी जिन ला। है, कौनो दिक्कत? भौजी के अपने कुल गहनवा मांगे दई देहे से। अरे मोरी कहे जात है सहेली के बर्थडे में कुल दई देहे से, कहे हरवा हरवा कुल रखे है। कितना तक होई लगभग? लगभग 2 लाख के ऊपर है। अरे मोरी माई, 2 लाख, तू तो 4 लाख के व्यवस्था हम करे रहे। तब का, तब चला। हाँ, अपने इन्हीं ढेर जिन बतिया पे कौनो आ जाइए अगवार पिछवारे ते। अरे नाही यार, एस्टिमेट बना के हम अपने आज ही कढ़ा ओढ़ा कुल चोराए है। सही में? हाँ। हम अपने भुजिया के अंगूठी, अंगूठी कुल ले ले है। हाँ, चला, तब हम सोचत है ना, हमारे एक दोस्त हो, ठीक हो? हाँ। बम्बई में रहत है। अच्छा। चला, सीधा भंडरिया से ट्रेन पकड़ी, सीधा वहीं निकल ले। हाँ, तब चला। हाँ, आवा। चला, लेट जिन करा। चला, जल्दी, तू हमरे साथे हो, तो कुछ ना बा। हाँ, चला। हाँ, चला, भाग, चला। हाँ, चला, चला, आवा, आवा। ए वर्षा, वर्षवा, एक लोटा पानी दे रे जल्दी से, तो उनके मुँह धोए। मर गई लागत। का हो अम्मा, का हो? ला पनिया। तोहई के बलावत, चली आऊ नाचत कूदत फटकारत। कहाँ गए हो? पानी ओसे मांगत है, कैसे लेके आवत है? अम्मा, तोसे कहतो के डर लगत है। का कहत के डर लागत? का बा? कहत है ना का? कि बहिनी ना कलिया हमसे कहत रहनी अपने सहेली के बर्थडे में जात है। अब कलिया के गल है, रात भर ना आई अम्मा, सुबेर होई गया। काली के बर्थडे कहे तो संझा कबई तक नहीं है? नाही अम्मा, ना आए। और तोसे हम काव कहे रहे? कहे त रहू, ओनहु बने कहत रहनी, हम भौजी रे कुल गलत काम छोड़ देले हई, हमरे सहेली के बर्थडे है, कुल हमार सहेली है यहाँ, हमहू जाबे, बहुत जिद करे अब हम तोसे कहे रहे का गलत काम करत रहे क्या? अब पता नहीं तो रखावे कहे रहे? अम्मा, हम रखावत रहे। तू हमार सास बन गया हो, हमार सास बन गया हो। हम बिटिया के शासन लगावत है तो हुकुम चलावत हो, तो उसे अब पूछे पछोड़े ले। जाते जाते हमार कुल गहनवो ले गईनी है, यहाँ तक हारो ले गईनी। करे बर्थडे में गहना खत्म ले जाए जात है। हाँ, तन्ने कुल निक निक पहिन के यहाँ हम ऐसे जाई, तो हम कहलिए, "बहिनी पहिन ला।" कहत है, "यह पहिनब नहीं, औरो लेके जाबो, वहीं तैयार होबे।" अच्छा, ये बताओ, हम जब जात रही, कहत रही, हमसे कैसे ने का आखर नाई बताई, काहे के नाई बताई? हम मर गए रहे, तो हमरे, अरे मोरी माई, ओ माई, अरे माई, हमरे जीते जी, हमरे जीते जी, तू भैया माई। अरे माई बनी है, माँ सास बने कोशिश करत हो। हम सोच रहे हैं ना कि तो कुछ नहीं। आजकल गिलर फिलर तो छोड़ी लेत हैं, तू अपन गहना दे बाटू आन कानून ना कह के। गहनवा ले गई नहीं है, हमार नंगूठी हो, हमार हर वो ले गई नहीं पेटी खोल के। करे बर्थडे में गई, अबे तक ना आई, कहीं और तो ना चली होली गई। पता नहीं कहाँ है अम्मा, अभी तक ना आई, हम कब से डराता है तू हमें जरूर। अब तो होई हम, अब तो होई हम जियत, अब हम तो होई जियत छोड़ब ना। अब हम तो होई जियत छोड़ब ना। बिटिया गई में हमें पता ही होने चाहे। तो होई हम रखावे कहे रहे, तो होई रखावे कहे रहे हो। अरे, झाड़ू, झाड़ू से मार दो, अरे, टूट गया, टूट गया। काहे के हमसे ये का खर नाई बताई, काहे नाई बताई, केथा बिना नाई बताई, हमार घर उजारत है। अरे अम्मा, हमका जाने की बहनी हमरे संगे बाजी कर जाइए। आज अरे, टूट गई, अरे, टूट गई, टूट गई, बुढ़िया, टूट गई, आज तुम्हें पता चले। अगर हमार बिटिया आज ना मिले ना, अगर हमार बिटिया ना मिले ना, फोन आवत अम्मा, फोन। अरे तोरे नैहर ससुर के फोन है, तो चारों ओर मालकिनी बने के कोशिश करत है। हेलो। हाँ भाभी, कहा थे ना? होल्ड कर दी, होल्ड। हम बम्बई पहुँच गया है, बम्बई हेरे कोशिश जिन करत जाया। ई का हो रे? अब आज के बाद तोसे बात ना होई, हमरा रखत है। बहिनी भाग गए। हम अपने बॉयफ्रेंड के साथ ही रही। टूट गई अम्मा। तो अगर एक आखर हमसे बताए होती, तो कैसे बम्बई जात, कैसे बम्बई? चल, चल, हम चल से लपट को घरे चल, चल देखी तो के पोता बा। बिगाड़ देलू बूढ़ा ना, तोहार फैशन से बिगाड़। फैशन दिखावत हऊ। हे सृष्टि, खाना लियावा त। इना सोचही कि अम्मा के जाई खनवा पनिया दे दे, जब तक बोलाइब न कहब न तब तक सुनाबे न करे। का करत रहो? ए, खनवा निकाला तो लिया के देखे आवत के त। अच्छा, अच्छा, तो तू खाओ? हाँ अम्मा, हम खाए। अब बेटउआ? ए अम्मा, वो तो कलिए रतिये से ना आए हैं घरे। नहीं है? नहीं। करे कहाँ गा? हम कही आपके पता हुआ? हम तो ना जानित। माई तो हम बहुत बेटवा के सपोर्ट करत रहू, बिना बात। कहाँ है? ई बतावा, तोहार छोटका बेटवा कहाँ बा? कहाँ बा? कहाँ बा? बतावा, कहाँ बा? कहाँ बा? हमें तो लागत हमरे बिटिया के लिए फुरहर बा। अच्छा, चुप ही रहो। आज से तोहार बेटवा घरे ना आए, बेका बतावा, हमार बिटिया काहे से गायब बा? काले से हमार ननद निकली यहीं घर से, अभी तक आई ना, गई बड्डे में। अच्छा, हमरे बेटवा तोहसे का लेवे देवे बा? हमार बेटवा कतौ होए ना। पड़ोसी है, हम देखत रहे हर हर ताका झांकी हमरे दुआरे कई साइकिल ले कईयो चक्कर मारत रहा। हमें कुछ शंका बुझात, बतावा नहीं तो हम केस करब, केस। अरे तू अनेरे केस करबू का? देखो तो हमरे बेटवा। 100 नंबर बोला। जा बुला दा, 100 नंबर, जा बुला दा। अच्छा, हाँ, अच्छा, बहुत हो तू। आपन बिटिया ना संभाल तू, आलू हमरे बेटवा का। ए, देखा, जा बुला दा, और का? बहुत चढ़े चढ़े बोला का चढ़े चढ़े बोल? जा, बिटिया संभाल। बिटिया ना मानी ना, सोच पतोहे हम। जा जवन कर, हम देख ले कुल। पुलिस ना, ओकरा गोजा गोजा मरवा। हाँ, जा जवन करोगी तुम कर ले, हम देख। ए, खबरदार से दुबारे आवाज लगाऊ त। हे बूढ़ा। वो हाल करब ना, वो हाल करब पड़ोसन ना, कौनो मेहरारू लाइन रह जाएंगे। चल दुल्हनिया, चल। इनके जरूर मरवावे, ए नहीं, ए नहीं, भगवाई ने लगा था। आए नहीं भगवाई। कैसन हम भगवाए रे? और का, हमार ननद काली से ना बा। हमार बेटवा जवान होत रहा, रिश्तेदार नहीं कहीं पे, हाँ? हमार बेटवा रिश्तेदारी गया बा, तोहार बिटिया ना छुअत बा हमार बेटवा। पुलिसवा आए, कुल पता चल जाए, घबरा जिन। पुलिसवा से बोलवा। फोनवा लगाओ रे, फोनवा लगाओ। फोनवा हम घरे बुलाएंगे। चल घरे से लगाओ। हाँ, जा लगाओ, जा, जौन करो कर ले। जा, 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 जा। दो लिया चला आई है, अगर न लिया आई के देखो, चला, अम्मा, भाग चला, भाग चला। पट्ठा बिटिया पालथिन, समझ में ना आवत ह। ए अम्मा, उनकर बिटिया भागबा, आपन, हमार देवर ना मिलत हन, सही में तो ना लेके भागा है। काऊ कहो, काऊ कहो, पहले हला फोन लगावा ता, फोन लगावा, देखी कहाँ बाटे, बिना बात के बात तो वहाँ उपरा जात हऊ। हाँ। हाँ भौजी। कहाँ है भैया? अरे हम तो कहे माई न उठाए ले फोनवा। अरे हम मजे माई, आपन गर्लफ्रेंड लिया आई मुंबई। अरे का भैया, तू ई का कह देला हो? अब माई के बताए दो कि बोरीवली में लेके आई। अरे मोरी माई, भैया, अब तो अम्मा हमर जियत न छोड़िहैं। अब चाहे जवन करत जा भैया, हम जवन चाहत रहे होई के बा। का कहत है? हे अम्मा, वो तो लेके चला गन बोरीवली में उन्हें, मुंबई में। अरे मोरे बापा, अब तोहरे मन का होई गया ना? नहीं अम्मा, अम्मा। अब तोहरे मन का होई गया। तू बहुत सपोर्ट कर रहू है, तू बहुत सपोर्ट कर रहू। कुछ ना कर रही हूँ। तू बहुत, बहुत सपोर्ट करत रहू है। अरे लाते मुका, तोहई लाते मुका मारा। तू बहुत आइके हमें सफलात रहू है। देवर बबुआ के बियाहवा कइ दे। हाँ? अम्मा, हम कुछ ना कहली है। हमसे ना बताओ ना, कल हमसे कुछ ना कहे रहने अम्मा। ना कह रहे? नहीं। तब तो सपोर्टवा करत रहू ना। भैया आप प्यार करत हैं, देवरू प्यार करत हैं। अच्छा अम्मा, खनवा खाए ला। का का हुआ? खनवा खाए ला। का हुआ? मैं खनवा निकला के तो मुँह फोड़ नहीं, मुँह फोड़ नहीं तो। हमें खनवा निकला के तो, अब मैं खनवा खियावा, आग लगाई दे हो। इतनी बेला सुलगत है। चुपाई रहू, इतनी बेला सुलगत है। अब पुलिस दरोगा ही का करही, अब देखा करा। चला, चला, अब तो उन्हन गई न, पुलिस दरोगा करही। अब ओनहु नदी के गाड़ू जवन करे के रहा कई बिहान, तोहरे मन का होत है। हम कुछ ना के लिए, हमसे कुछ ना बताएन है। तब तो अरे सपोर्ट करत रहू, हे अम्मा, कई बिहान। कह दे लो, दूध का करे गए लोतन भाग। काहे कह जाई? हाँ, काहे काहे कह जाई? तब जा करे। हमरे घरे ई कुल ना भवा। हाँ, ना भवा। ना कर। गन चल, बात कर लिया, कोर्ट बात कर लिया, कुछ ना करबू, चल जा। देख, रात पड़ोसी से पूछ देख, कतौ पुलिस दरोगन करत होए। भगा ले गया। अरे साहब, बहलाए फुसलाए के पता न कवन बात बताए के शादी बियाह झांसा उसा दे के लड़किया रही, ओकरे कहे पर ये लिया के फोर रही डॉक्टर साहब। अरे साहब, अभी हमार ननद 18 साल का लगत ना भई रही भाई, नाना के तो रही है, बाकी इनकर बेटवा इतना बड़ा लुक्खा, हमरे दुआरे जाए बेरी आवे, तीन बार साइकिल नचावे, स्टाइल मारे, हीरोगिरी दिखावे। आप लोग टेंशन मत लीजिए, अगर वो जबरदस्ती ले गया होगा आपकी बेटी को, तो किडनैप के मामले में आ जाएगा। आपकी बेटी जरूर मिलेगी, हमारी कानून आपको जरूर इंसाफ देगी। चला डॉक्टर साहब, तोहन जूता पॉलिश करे तक के पैसा दे, लेकिन चला उनके दुआरे। ठीक है, चलो। अब कहो दुलहिन, ऐसन हमरे बेटवा के मत मार उठी, ये ओकरे बिटिया के लेके भाग गए, हमरे बोले बोलाई नहीं आवत बा। हाँ, अम्मा, अरे दुलहिन, अरे पुलिस आवत है। अरे रुको, रुको, भाग चल, भाग। ए, रुको, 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 हे, तुम लोग कहाँ भाग रहे हो? ए, रुको, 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 हे। तुम लोग भागो मत, इधर आओ। भागो मत, कानून का भाई नहीं जानते, लेडीज। तो लोग जवान भागत हौ न, टंगियो धइ खोमचा बना, बैठ हो जाब मोटका। भाग, भागत हौ। बुढ़े ना। आज मैं चूल्हे चार दिन साग नाई बरत, बेटवा कोसकाए हमार बेटिए गुम कर अरे चुप रहो तुमने, मैं आया हूँ, मामला सुलझाऊंगा। अरे साहब, अगर तू मामला का सुलझाइबा? हमार सास आज चार दिन से हजमोला चाट चाट के, पानी पी पी के जियत हई, हमहू तनी मनी चाट लेला। तुम लोग कानून मत हाथ में लो, वो लोग आ रहे हैं। अरे साहब, अगर तू छुटवा देता ना, जो अंगुरी में कुल तोड़ के ना चबाई जाई थी। पहले पूरा मामला सुनने दो, उसके बाद तुम लोग जो करना करना। अभी शांत रहो, कानून हाथ मत लो, तुम लोग आओ। देखत नहीं है, ओठ लाल के कैसे पतोह ले कुछड़त हईन, इन्हें के हम एक ही दिन में चीर नहीं आई। अब शांत रहो, उन लोगों को आने दो, तब कुछ बोलना। हे दुलहिन, का माँ? कहाँ तक भागबू? अब जन से पुलिस आई बाटे है, हम सबके न चलबू ना, तब बिहान लेडीज पकड़ देत, हम सब मरबा करे, लेऊ जाए, चला, इससे चला, अच्छा, अम्मा, चला। चले। जवन गलती कसूर हो, चला, सब बताई और सुनी। चला, अम्मा, अब तो गलती कइले बान देवर बबुआ। अरे, कुछ कहा जे। एकदम इतनी बड़ी, अब तो हमने के इतना बेटवा हमार गलत ना रहा, का जानी कैसे गलत होई है, का कही। तुम्हारे ऊपर इल्जाम लगा कि तुम्हारा बेटा इनकी बेटी को बहला फुसला के लेके भाग गया है। नाही साहेब, हमार बेटवा बहुत नीक हौ। इनकर बिटिया रोज हमरे बेटवा के लगे आवे, हाँ, साहब, बहुत नीक हन, कहाँ से उनके भाई सोहर गवाए रही न तबै। ई कुल बात ना है साहेब, इनकर बिटिया जबरदस्ती हमरे बेटवा के लियाई गई बे भगाई के। अच्छा, हमार ननद गुंडा रही का, तोहर के उड़ाए ले गई? यार, हमार बेटवा गुंडा। यहाँ पर मैटर ही बहुत सीरियस हो गया। तुम लोग इनके ऊपर इल्जाम लगा रहे हो, तुम्हारे ऊपर लगा रहे हैं। अरे साहब, कहाई दे, जवन आँख मारे ने बूढ़ भाग जाती, न तो लड़की रही भाई, अनबुझ रही। एक काम करो, तुम लोगों का मैटर ऐसे नहीं सुलझेगा। किसी प्रकार से उन लोग दोनों को बहला फुसला के तुम अपने बेटे को बुला लो और तुम अपनी बेटी को बुला लो। अरे साहब, कौन बहकाई? पहले ऐसे फुसला ले ले तो उसके बाद कुछ कानून तुम्हारा सपोर्ट कर सकता है, उनके मतलब इच्छा अनुसार। अच्छा, अच्छा, अच्छा। पहले उनको बुलाओ, उसके बाद कुछ होगा। हाँ साहब, ये बात सही कहा है। ये हमारे पड़ोसन से कहा नहीं फुसलावे। तुम बुलाओ अपने बेटे को फोन लगा के। ठीक है साहब। और तुम भी अपनी बेटी को फोन लगा के बुलाओ। ठीक है, हम अपन कह दे यहाँ तो कटहर कोवा खियाई, तब जान आवे ज्यादा तेज उखात, मेरे पिछवाड़े कुल कटहर तोड़ ले गिरा। जो हो तुम लोग सो कहो यार, लेकिन डिस्टर्ब मत करो। अपने गांव के प्रधान की सपोर्ट ले लो, जल्दी जल्दी मामला इसे रफा दफा करो। का साहब, तू का करेला? बस देखे खातिर कि फोटो खींचे खातिर? अरे यार, कानून भी तुम्हारा साथ देगा, लेकिन अगर वो लोग सहमत होंगे, साथ नहीं दे सकता कानून। ए साहब, हम एक बात पूछी? हाँ, बोलो। तोर बियाह भल बा? नहीं, अभी नहीं हुआ है। तब कहा दे पुलिस राम, तू रड़ुआ बा, तू का समझबा? अब हम समझल जाई ना, तू जा। बदतमीजी मत करो, वो लोग बालिग हैं, शादी आप अपने इच्छा अनुसार कर सकते हैं। उन लोगों को बुलाओ बहला फुसला के। ठीक है साहब, ठीक बा, जा। फिर जैसा हो वैसे बताना, ठीक है? हम चलते हैं। ठीक है साहब। हे अम्मा, पुलिसवा नगद के बा, निक के बा, रड़ुआ भी बा। कहा तो एक पटा ले जा और ननद के बियाहवा कर दे जा। जमा लड़की बोखा ना आए, जे आए जे बियाहवा होई लागत इनकर। उ देखा तो पहले आवे ते बुलावा पड़ोसन ना। हाँ, हाँ, हम बुलावत हई। तू हमरे बेटवा का ऑब्जेक्शन लगावत हऊ, तार बिटिया शरीफ रही हो तो का करे भागत? हम बुलावत हई, तुरंत बुलावत हई। चला, मतलब, फोन हाँ, चला, फोन कर, तुरंत बुलावत हई। फोन के बुलावत हई। हाँ, हाँ, जो बुलाए ले, जो बुलाए ले। दरुआ कमाई। चलाओ, बुलाओ। बड़ी दुष्ट बा बुढ़िया। दुष्ट ना तो दुष्ट बेटवा पैदा करा। तब जैसे तैसे ही हवा। अम्मा तो कम ना हो। आवे पहले ना आवे, पहले ओकर देखा का हम, ओकर बेटवा का हाल करब, उहो जान जाए। अपन गइयो न करे, मुँह हम तो आ दिए। हाँ अम्मा, सही कहत हऊ। ए अम्मा, का करी? फोनवा लगाओ, तू रोवत है झूठे पूं पूं, जौन होए क रहा होइ गे। देखत हौ जेठुआ के माई ताना मारे, बखेटुआ के माई ताना मारे, छेड़िया ही मारे, कुल मिली ताना मारे के हमें। गलती तोहरे रहा, पहले गलती हमार रहा। मिल गयो तू, भगाओ तू, फोन लगाओ जल्दी। कि जवन कहबी तवन करब, आओ जल्दी। ठीक है। हेलो। हाँ। ए बहिनी। का भाभी? कहत हई ना, जवन कहबू बहिनी तवन करब, जैसे रहबू वैसे रहे देब। बिटिया। हाँ। ए बिटिया। हाँ माई। आवा तोहउ क हिस्सा लगाई देबै। जानू। अच्छा। अब आपन मनसेधू लइके रहा, अब बियाह हुआ, भाग गऊ, कौनो बात ना, मनइये से गलती होत हवा, चली आवा। चला ठीक। के हौ? कहाँ, माई है ना हमरे। तनी बतियवाई दे। माई हईन? हाँ। का कहत हईन? बुलावत है। हेलो। हमरो my phone करे रही है भाई कि यो कहत बा चली आवा। हमरो माई बुलावत हन, कहत हन कौनो दिक्कत ना बा, चला आवा, बियाह शादी तोहार सबके हमने कराई देब। हेलो। हाँ माई। आओ बहिनी, आओ, तोके हिस्सा दे देबै, और तोर बियाह शादी कइ देब, हमरे अखिया के अंगमत रहबी। चला ठीक है, ताज होटल में चाय पिए थे, चाय पी के आवत है। आओ बहिनी, आओ, तोके हम एक भैंसा दे देबै, अपन एकदम ताजी बियान। बहिनी, ऊख पेरा के रस पी लिहू, आ नया नया गुड़ खाए के मिली बहिनी, तिलवा वाला। ठीक, हम आवत है। चुरवा कुटा। चला तब चल जाए घरे ना। चला। चल, अब तो बियाह शादी होबे करे। आवा, टिकट ना हो भेज दे। आवा जल्दी। कहा था नहीं आई। हाँ, रख दे। चला देखा कब आवत है। लड़का लड़की आई या नहीं, बताओ तू लोग का चाहत है? हे प्रधान जी, हम सीधे सीधे इहे क्या देख तो दूसर जात बिरादर है, एक और उनके लड़के के मुँह घोड़ा है, मुँह थूथून है, हम भैया शादी न करब। सब बताई साहब। तू का चाहत हो माता जी? अरे प्रधान साहब, हम तनिको ना चाहत है ओकर बिटिया हमरे घरे रहे। हम ओके लिए का करब? केथाऊ न केथाऊ में। ठीक बा, तो लोग सुन ले, रुका, लड़के लड़की से पूछ ले। भैया, तू लोग का चाहत है? अगर हमने के बियाह ना होए, तब दोनों मिले हमने जहर खा के मरी। मर जाब। अब प्रधान जी, आपे के हाथ में बा, हम सबके चुचुला के बुलाए के तोहने के शादी करवाई देब। इनकर माई बोलाइन, हमार माई बोलाइन, का तोहन सब शादी करवावत है, ई कुल का करे चाहत है? जहर खाई बिटिया जिन मरा, तोहे चाट समोसा दुकान खोलवाई दे, दिन रात चाटू। जहर ना खाए, जिंदगी बहुत बड़ी बा। अब शादी करा। शादी ना करा। ना, हमने चाट समोसा ना खाए बा, हमने उहे खाए बा। पुलिस पटा के रखे रानी मोर के, उसे बियाह हम उनसे पुलिस से ना करे खो, जैसे हम प्यार करिए हम उसे करब। तो लोग हमार बात सुना पहले। देखा, अगर लड़का लड़की तू लोग बियाह ना करावत है, तने जहर खाए के मर जाही। इससे अच्छा ई हो कि इन्हें बियाह कराई दे। अगर इन्हें मर गए तब बदनामी होए, और जियत हन बदनामी होते बाटे। अगर मर जाए, इससे अच्छा इन्हें बियाह कराई दे। हमार तो मन कहा दू मेरे को मारी ना, ये तो हमारे पाप छसियान बा। वैसे तू सुन ले, तोहार लड़की लड़किया के 7 दिन साथे रही बा। अगर तू अपने लड़की के तो बियाह करे चाहत हो, बियाह होबो न करे। के ले जाए तोरे बिटिया के बतावा? 7 दिन एकरे संगे रहे के आई बाटे, जे जान जेकर बियाह होए। का बताई बे, कह रही है, हाँ तो हमार बेइज्जतिया होई नहीं गई। का दुल्हन का सोचत है? अम्मा कहीं लेबे तो जाए हटावा। अच्छा ही माता जी बताओ, तू का चाहत हो? हम का चाहे साहेब, जब लड़की लड़किया राजी हैं तो जवन चाह तू कराई दे। हम ये चाहत है कि इन्हें शादी कराई दे। अच्छा। अगर अपने घरे तू न रख पावा, हाँ। तो इन्हें कतौ कुछ पैसा कौड़ी दे दे, ना तो कैसो व्यवस्था करके बाहरे रूम बनवा ले, चुमार को ही रही होने। इनके छड़िया हवा घर बा। हमरे सार बा गोरुन वाला, उही में न जाए रहाई, और हम घर दुआर न देब, न इन्हन के अपने लखे रख। चला ठीक बा, हम माई, ई बतावा, फूल नियर घरे में रहलू और राजमहल नियर जेबू सार में रहे? हाँ, हम रह लेबे। हाँ, जा रहा। ओए माटी साड़ी पटवा के चिक्कन करवाई दे, चुमार के ओहमे उन्हें रह ले। आ जा, यही उन्हन अपन साफ करही चिक्कन कर। लिया के बांध दे। ए समय कुकुर पेल्ला दे था, लिया के हम कह दिए। चला प्रधान जी, हमने सब बियाह कराई दे। वैसे भैया माला ला लेके आए रहे, अब तोहन लोग बियाह कर ले जा। चला भैया, राजी है, नंद करावा, करावा। अरे प्रधान। सर के बगले था। ए, कुर्सी उर्सी बाहर करा। आधा से ज्यादा जगह ये तो ही छेक लेते, कहाँ सर की? छोड़ा। ला। पकड़ा। तू पकड़ा बिट्टी। बियाह करके पछताबू जा। नहीं पछताएंगे जी। हाँ, हाँ। I am happy. I am also happy. जौन करे को करा, का इन्हन गरियावत हन का हम? अब काव करी, हम पंडित थोड़ी है, चला पहिर ले जा। इन्हन हमें गरियान दुल्हन काव कहे? कहाँ हन बज्जर बेकार बाटे इनका। जा, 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 जा रहा, जा फरा फूला, आराम से रहा, सुख से रहा, जा खा नहा, जा हमहू सब देखी तनकी जान जाए, जैसे उन्होंने अपने पसंद से करे हैं, वैसे बात है। ई जिला छोड़ के कब, मतलब, चला जाए आ रहे, अइहा मत आई। सारी वाला दे माई। जा, जा। जा। जिला उला न छोड़े, हमार बेटवा है ना, हमरे रहे लगे। हाँ, हाँ, रखे, अब रखा। अब का तू बिटिया विदाई हो गया। तोहार सब गर्ज का है, देखा चाहे रहा है, अम्मा, देखा। उन्हें राशन पानी दे दो टाइम टाइम से, बेचारे खाए पिए। हम कुल देब। साग सब्जी बना के दे देवा हम करो। कुल देब, हमार बेटवा हउए खुश बा त हमहू खुश है, जा। ठीक।